आवै दियो, आज इन्हें नास कटऊ क हियाँ जरतै चैला मारब, इनका कपार फाट जाई। यही जवन है, हमें लाइक हियाँ घर मा बैठा दीन है, अब अपना पूरे संसार भर में लुखाई करिहैं। आज इन्हें हरमियऊ क हियाँ, आजे तो ये जान पइहैं हमें। आज के पहिले हमें जाने नाई रहे, आजे इनके हम करनी बिगाड़ के तो रहब। चलफिरा, ए चलफिरा, सुनत हो? लाओ तेका दुई रोटी खाइ ली, कुछ बनि गए हुए तो। अब जाई उ सरसोइया हथियाइ देई, अब उ जान गए बाय, मतलब भरे का हथियावे लायक होइ गए है। खेतवा चटक गए बाय, जरूरी है तेका जाई हथियाइ देई ठीक से, जौने होइ जाए कुछ ठीक ठाक। ठीक है, आ लाओ तेका खनवा तैयार हुए तो लाओ खाइ लेई, तब जाई। दाल भात बनि गवा, रोटी सेके जाइत है, लेकिन खाए पहिले तू हियाँ आओ, हमरे बाती के जवाब दियो, तब जाओ जहाँ जात हो। यहाँ आओ। काव कहत हो चलफिरा? बोलो, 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 काव कहत हो? ई बताओ हमें कि तोहरे मोबाइल मा ई चंदू चाय वाला के नाव से केकर नंबर सेव है? बताओ हमें, काहे लगा रे? बताओ। अब चंदू चाय वाले के नाव से सेव है तो चंदू चाय वालेन का नंबर होई ना। तोहू दिमाग ना लगाउते, बिना मतलब खपड़ी खात हो। उ यहीं है, स्टेशनवा के पिछुअरवा दुकान है एक ठो चाय के, वही के नंबर हुए। बड़ा नीक मनई है, चाय वाय मने बहुत बढ़िया बनावत है एकदम। ओकर चाय पी लेबो तो जान लो दिना भर मुँह सोन रहत है। बहुत नीक चाय बनावत है। अच्छा, उ चाय वाले नंबर हुए, तो मने तुहें उ फोनवा में चाय पियावत है? फोनवा में डालत से तोहरे मुँह में चली जात है, वसे तोहार घंटा घंटा भर कौन बतकही होत है? हम्मे जू साफ साफ बताइ दियो केकर नंबर हुए। वहसे वो अगर चाय वाला हुए तो उसे तोहार इतनी लंबी लंबी बात का होत है? का तोहार उसे बाझा है? बताओ हम्मे का। अरे, ई हमार फोनवा तू कहाँ पाइ गयू रहा? आय? कहाँ पायू हमार फोनवा? तू एका कुल चेक करे लागियो महन, कैसे हमार का बात होत है? देखो, ऐसा है कि फोन वोन बहुत प्राइवेट चीज होत है, वो महन बहुत ज्यादा उंगली ना करा करो हमरे बिना जरूरत के। हाँ, अरे, दुनिया होए, संसार होए, समाज होए, बहुत जने से हमार बात होत है घंटा घंटा भर फोने पर यहाँ, तो वैसे तुम्हें का तकलीफ है भाई? अच्छा, तो तोहार प्राइवेटो चीज रही, तब प्राइवेट जब तुहें राखे के रहा नास काटू नहीं कर, तो तू हमसे बियाह का करे कह रहे हो? प्राइवेट राखे होते तो कुल चीज तोहार जौन है, फोने पर जौन बात होत है चंदू चाय वाला नंबर पर, उ चंदू चाय वाला नाई होए। हम रात में तोहार अंगुरी धई के तोहार फोन खोलन रहा, और ओका चेक किहन है। तोहार काव बतकही होत है का तो हम नाई जानित, लेकिन वह नंबर पर कौनो लड़की फोन उठावत है। सबेरे 7:30 बजे से लइके और 9 बजे तक सात दफा ओकरे लगे फोन मिलायन है, जब तू मैदान गए रहो। और वो पहाड़ हरदम, हरदम चाहे जब मिलाओ, एक ठो लड़की फोन उठावत है। अब तू हमें साफ सुथरा बताइ दियो कि वो के हुए और तोहार इतनी लंबी लंबी बतकही वसे का होत है, वसे तोहार का बाझा है? तू फोन मिलाए रहे वह नंबरवा पर यहाँ, आय? काहे का भइया, तुहें का जरूरत परी है का कुल करे कहिया? एक बात जान लो चलफिरा तू, आज तुहें हम साफ सुथरा शब्द में का बताइ देत है, बिना हमरे इजाजत के तू केहू के फोन फान नाहीं मिलइबो, ठीक है? और तुहें हमरे फोन में ज्यादा झांका ताकी करे के कौनो जरूरत है ना, का बताइ देत है, समझो कि नाहीं? अच्छा, यह म्यार है कहो, तोहरे इजाजत के बगैर हम केहू के फोन फान ना करी, हैं? अब यह कमवा जब तू हमें पकड़े होतो, तब तू हमार का दशा करते, ये बताओ हमें। रुको, यहाँ आओ तू, पहले यहाँ आओ। ना, ना, हमरे कहे के मतलब ई नाई है भाई, जैसे तुहें अब फोन फान करे का जरूरत है तुहें? हम दिना भर घर ही रहित है, कहूँ जाइत आइत हइये नाई। अब जैसे फोने पर बात बतकही आपन होइ जावा करत है कबो कभार, और का महन तू पाइ गए हेरे फोनवा मा? ना, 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 ना। हम्मे ई बताओ, जब यह करनी हम करत होइत, हमार केहू घंटा घंटा भर बतकही होत होत फोने पर, और तू पकड़े पाइ जाए, तो तू का करते हो? एकर जवाब दियो हमें। जवन तू करते हो, तवन आज हम करब। अब तू बच के दिखाओ। बहुत सोचन कि तुहें कूटे के न पड़े। रामो राम बताए जाइत है कि कसम खाए का रहन कि हम अपने मर्द के मारब न कहियो, लेकिन एका हम अब जान गएन अच्छे तरीके से कि यह जौन जतना भर मर्द होत है, एक नंबर के कमीना होत है। तुहें कूट जाई नीक तब बताइए। अरे छोड़ दो चलफिरा, छोड़ दो, छोड़ दो, गलती होइ गए हमसे, गलती होइ गए हमसे, अब न करबे गलती, छोड़ दो चलफिरा, तू रहा दो, छोड़ दो। ना, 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 गलती कहाँ भा है? उ तो चाय वाला होए, बहुत नीक चाय बनावत है, दिना भर मुँहा सोन्ह रहत है, तो तनिका देहिया सोन्ह कइ देई तोहार, ओकरे बाद तब मुँहा सोन्ह किहो तू। बरवा छोड़ दे, मन फैला बहुत पिरात है राम दे, अब उखड़ जाई। एक तो वैसे झरि गए आधा ढेर, और जौन बचा है तौन उखाड़ डरबो, अब छोड़ दियो, अब ये मैं न करब। फोन तू ही ले रहा, हम फोन रखबे न करब, सारे का जीव का जहमत। तू एक काम करो, बरवा छोड़ दियो हमार, ठीक है? अरे कुछ होइ जाए दो, मतलब भरे कहिया चार मनई बतावे सुनावे लायक, जब ये कुछ दो चार रोज तुहैं याद रहे, दो चार छह रोज दिया पिराए नीक कटहार, तब मतलब होई। हम जवन है बहुत सहने हैं, 15-20 रोज मा कुल कुल रंग तू हमें देखा दियो। अब तू हमार रंग देखो खूब नीक के, ठीक है? इहे देखे तोहार मन मान जाई आज से। अच्छा ठीक है, ठीक है, देख लिहन दादा, देख लिहन देवी जी, गोड़ पकड़ लेई तोहार, हमें अब छोड़ दियो, छोड़ दियो, अब होई गए तोहार काम भरे होई गए दादा, बहुत पिरात है बरवा, छोड़ दे, छोड़ दे। अबहीं कहाँ मतलब भय तोहार, अबहीं बिल्कुल मतलब भवे न किहिस। अबहीं हमरे भैया आई हैं, हम तो हथवा से काम चलाएन हैं, लेकिन वह जब आ गई है ना, तब तू सुझाबो, बिना उनके आए तू सुझाबो नाई। हम फोन कर दे बाटेन, चल गए हैं घर से। अब तू चलो घरे बहिरे बैठो मोहारे के, अब वहीं तू उनसे मुलाकात करो। अब जाओ मोहारे बैठो, मोहारे पर से हिले ना। ई सरसों फरसों जितना खेती बाड़ी है कुल हम करा लिए। मोहारे बैठो शांति से जाए के। मोहारे पर से जो तू हिल गयो ना, तो तुहैं पेड़ऊ धिके मारब आज, एका जाने रहो, पेड़ऊ धिके, ओकरे बाद भैया से अपने कुटवाइब नीक के तुहैं।